बाबू। हाँ। देखे, बिस्कुटों में कोनो कमी है? अरे बेटा, कौन कमी है? चार कोने क हो, चार कोने का है। अरे नाहीं, हमार कहे क मतलब खाए हो, देखा मीठ ऊठ है कि नाहीं। मीठ ऊठ है कि नाहीं बाबू? मीठ है बेटवा। मीठ है? बताओ, अपने गवना वाले मनइवा एकदम पगलाइ गया है सारे। अब एक पैकेट बिस्कुट दइ दे रहे हैं, कुकुरे खाए भी नहीं। तो कहा कुकुर सिर्फ चाटे रहन, खाइस ना, हम लइके चला आए तोहका दइ दे। बाबू हो। हाँ। इनसे दरेती लइ ले, तू काटा, ये ना काटिहैं धान। का कहा? अरे उनसे दरेतिया लइ ले। ससुर का नाती। एक एक पतोह पड़ी यहाँ। दइ दे मोबाइल है घरे में, तख्ता बिछाए ले, सोवे, मोबाइल चलावे। हमका भेज दे धान काटे क्या? अब वो बढ़िया ढंग से सोहतात यहाँ, छहात यहाँ। बेटवा त खैर जुटा रहत, आपे कारे बारे चल जात आवत रहत है, ओकर बिगड़े को चांसे नाहीं ना। अगर आज पानी लेके ना आए, तो इनका हम भदरवा ले उतार कौने ओथा महाए, घबराए जिन। अबे नहीं देखानी, का जनी का करती हैं। चला, एक काम से फुर्सत मिल गए, आलू के खेत बन गया, लहसुन के, धनिया के, अब रहि गया धान काटे के, कटे आपे मनई गिन लेब तो तनिक आराम कइली। बाबू कहाँ गए, ना देखात हैं। चला गाँव में घूमे। अरे राम हो, ए फुलगेना, फुलगेना, तनिक अउतू तो हियाँ। का बा? अरे, उ कहते तनिक पानी पिए के लेत आवा। और बाबू ना देखा, कौन गए? बाबू गएन खेते के। खेते गा हैं? हाँ। का करे खेते गा हैं? धान काटे गया हाँ। धान काटे? और का? अरे, वो का करे चला गए धान काटे? तू तो रहू, हमरे चल के काटित आपे। हमहिन भेजे है, बैठ के मूड़े बरबरात रहेन है। अरे पागल, बुढ़ाई गया है, उनके बरबराए वाली आदत ही है। हमका ना अच्छा लागत। अरे तो तोहका ना अच्छा लागत, का करी, लइ जाई उनका जौन आटे घरे से बाहरे निकाल दी? इस तरह ना करा करा, जानती है। अब बतावा, अच्छा ही बतावा, चाय वाय पिए हैं कि नहीं? हाँ, चाय उतना ही पिए बाटे। ए भगवान, का बताई हम, चाय बिना चाय ही पिए चला गए। हाँ। और तू का करत हो घर बैठ के, तू ना जा पाऊ उनके पिछवा पिछवा? हम का करी, हम धान काटे जाबे, बताओ ते, हाँ? तो के काटे का, गवना वाले हैं, ये काटे का? तू काटा, तोहार बाबू काटा। एक बात बताई, टपर टपर मुँह ना चलाओ, बता देते, जहाँ हम रहब, वही साथे तू चले के पड़ी। यहाँ मनई जौन आटे, खेत से काम कइके आवत, पानी दाना पूछे के चाही, तू मारू जौन आटे, मूड़े खराब कइ दू। बताओ, बाप का हमरे भेज दे धान काटे, गाँव वाले देखिए का कहिए हमका? बहुत खराब लागत है, तू चला जा। अरे हम तो जाबे करब हे भैया, हमार बाप है। हटा जा, पानी लावा, लइके जाई। बूढ़ पुरनिया मनई बतावा, जा खेते में अटक के मरत ना, इनका सब जनी जौना घरे बैठे बैठे हुकुम्मा डोलावा, कह दे कतौ कुछ, कौनो काम धंधा न करे का। ला। अच्छा बताओ, खनवा वनवा बना है? ना है। के बनाए? गवना वाले? हाँ, तो जा काटा ना, भाई बनाए देबे। अबहीं बनाए दे, भूख लाग गया, इतनी तेज का खाई अब? जावा, तब तक हम बना रहे, फिर खाई लेहा। घरे बैठे बैठे फोन चलावे, कह दे, आई के होए अम्मा, हरे फोन झले लाग हो 10 घंटा। जा, का खड़ी है? बतावा ले, बुढ़ापा हो गया, हमका धान काटे के भेज दे हैं, और जौन आटे अपने बैठी रहे, पानी नहीं लेके आई, हम अटक के मरी। जीव भी आ गया है घरे से, जे दिन है तै दिन खाए कमाए ले, ना तो दाना बिना मरी है। बाबू। का बनौने? कस तू चला आया धान काटे राजू, का करे अटक के मरता? अबे तो हम आइए यही मनई का एक दो चार दिन में कटाए दी। मारब एक कंटा ससुर नाती, उन्हें तो भेजे यहाँ तोहरे। अरे जाए दे बाबू, जान ले ओकरे दिमाग कम है। अब तू घरे बैठ के हमेशा बरबरात रहत है, मौज निकरिन गया हो, जा तुहिन काट ले धान सान। हाँ, मतलब नीके खाती बरबराई ना उनका। अरे ठीक जौन मन का तवन करी है वो, अपने मन का। अरे अब जानत हा, आजकल के जौन यहाँ मेहरारू सब जानते हैं, मोबाइली में, फेसबुके में, एथम सब में बुहार रहा। ससुर नाती तुहिन मोहे लगाए हा, यो जान ले हा। का करी, मेहरारू वहीं लइ जाई, बहिया दी, छोड़ दी। इतनी जून होई, बिना चाहे के भेज दीस हमका, जा धान काटा। अरे यार, का बताई हम, जाए दा, झंझट खतम करा। हम तोरे ताई पनिया लइके आए ही राजू, ले पानी पिए। बाबू। हाँ। देखे बिस्कुट में कोनो कमी है? अरे बेटो, कौन कमी है? चार कोने का हो, चार कोने का है। अरे नहीं, हमार कहे के मतलब खाए हो, देखा मीठ ऊठ है कि नहीं? खाइ के देखी? हाँ, हाँ, देखा खाइ के। पागल हा, खाब थइये। और का? मीठ ऊठ है कि नहीं बाबू? मीठ है बेटवा। मीठ है? बताओ, अपने गौना वाले मनइवा एकदम पगलाइ गया है सारे। केउ का अकिल वकिल है नाहीं। काहे का? काहे का बतावा, एक पैकेट बिस्कुट दे दे रहे हैं, कुकुरे खाए भी नहीं। तो कहा कुकुर सिर्फ चाटे में, हम खाइस ना, हम लइके चला आए तोहका दे दे। का भा? अहा, सारे गंधैला तो एकदम। काहे मारता अब हमका? ये जनी तोहरे वो बाटी, नानी, एगो तू, कुकुरी जूठ खवावता सारे हमका तू। अबे यार बाबू, हमके पार्ले जी बिस्कुट पनिया के लइके आवत रहे, रास्ता में मिलत लइ ले। रास्ता मिलत लइ ले, साले के तोहका हुआ बिस्कुट, साले। तो और का बताई, घर त अपने कुछ रहबो ना भवा। दुकान से का हो तू लइ ले तू? के जा दुकान उतनी दूर? तोहरे दोनों जनी तमीज न हो साले। हाँ ना, ला पनिया पी ले। हमारा साले बेधरम कह दे बस तू। तब का बाबा, जान ले बाबू, कहा थे ना, कुकुरे के राली में अमृत होत। ससुर के नाती। अच्छा, लिहाना कतौ के। पनिया पिया, बाबू, बाबू हो। पनिया पिए देबू कि नहीं? अरे हम कहते एक अकेल काट डउबे कि हम कटावे के पड़ी? जेसीबी है, अकेला काट लेबे। तो ठीक। चली जा, सोवा ऊपर हम दोनों जनी। ठीक है, जात ही। अरे खड़ी रहा तोका। का भा अब? जात यहाँ सोवे। तोहरे सारे शरम ना, अकेले काट लेब हम। तुम तो कहा वही जो ना। तोहरे सहुरुआ कहती चली जा सोवा। रुक जा बाबू, बताई दी, हम जाते उन्हों के लिया के आउब, हमहू अकेल न काट पाउब। ओए अइहें तबे कटिहें। अब पहले सुन ले, सही कहा था, उनका जा लिया के आओ तुरंत। ठीक है, जाते ही। अब अगर दिखानी ना तो उन्हों का। फुलगेनमा, ए फुलगेनमा, निकर बाहरे, बैठी रहते अंदर। दिमाग खराब हो गया है सबके। का हुआ? खनवा का को बना है? दाल निछान बनाए बाटी। अबे तक दाल निछान बनाऊ? हाँ, दाल। हम कहत ही, खाना के मारा गोली, खाना बने अब एकदम संझा की। आओ चला पहले धान काट ली तो। हम ना जाब धान काटे। का कहू? हम धान काटे ना जाब। काहे के ना जाबू भाई? वैसे नहीं, मोर खेते काम करे में अच्छा नहीं लागत। ओ, खेते काम करे में अच्छा नहीं आवत। बतावत या फोन चलावे आवत है? हाँ, तो आवत है बहुत अच्छे से। बहुत अच्छे से। बात बताई, टिपिर टिपिर मुँह ना चलावा करा, बता देत ही। अगर ऐसे हाथ चलावा, कंची धान कट जाए यहाँ पे। धान काटे ना जाब, एक बार बोले समझ में ना होती का? के काटे? आज तोका चले के परे धान काटे बस। काहे कि हमार बाप गा है, तू जाबू काटे, बता देत ही। ना जाब धान काटे। उहे निहार दिया जो ना, बुढ़ऊ करे काम, पतोहिया करे आराम। चला चुपचाप धान काटे बताई। ना जाब। कैसे ना चलबू? मूड़ न सनकाऊ, बता देत ही, नहीं भाई उठा ले गोदा तोहरे ताई। चल, चल पहले चल। अपने मन का होइ गया। ए भौजी, रुका। कहाँ आ गया तू? केथा बिना रुका है? अरे, कहाँ जाता लिया के? चाहे जहाँ लिया के जात हो, तोसे का मतलब? अरे, बता देबे त का कुछ होई जे? तो ना बताउब ना, तू सब बहुत बेकार बाटे। भौजी, कहाँ जाती है, तू बतावा। अरे, बोल ना पाती हूँ, जानती है, चाहे जहाँ जाए। गूंगी यहाँ का? ना है, गूंगी ना है बाटी। ठीक है, हम ई कहत रहे हैं। का? धान उन जिन कटवाया उनसे। काहे का? काहे ना कटवाई? तू बता, बता। अरे थकाए जइहें, करिया होइ जइहें, काटू जिन भौजी। अरे तू चला जा, बता देत, दिमाग ना खराब करा। धान वान बहुत बढ़िया काटत ही, काट लेंगे। के बहुत थकाई लागत है, निकरे में गर्दा घुसुर जात है, करिया करिया निकरे। हाँ तो तू रह जा, जौन कुछ ना होए इनका, जानता धाने काटे जाती हैं, जा जौन करे को कइ ले, चला। इहे पता करे चाहते रहे हम कहाँ जाती हैं, रुकत बतावत ही। अरे ले, चला धान काटा, घरे बैठे बैठे ना मुँह ज्यादा तो है, चला। आ गया 5 बजे के भंडारा है तू भाई। बुढ़ऊ तू ज्यादा जिन बोला, तोरा ना सब कुछ होत बा। का होता है? तोरा ना समय है धान काटे। धान ले भंडारा पर ले जा, ना काटब। हाँ बाबू, तू बैठे कैसे ना कटिहैं, हम तो ही हना ले पकड़ा, चला काटा, बैठे पहटा ले, मुँह ज्यादा चलत है इनका। अब काटा, बोला जिन ज्यादा। अरे तू काटा। हाँ, काटा। 2 घंटा काटत पता चले। का बे, तैं हियाँ का करते है? धान कटा रे भैया, ता है। धान कट, पहले तू पीछे चला। हुआँ पता ना का खड़ी होइ गई, जाके सामानवा करे। का बे, ई बता पहले, तोका त हम गिनो ना रहे ना, त का करे चला है हमरे खेते में? भैया, हम फोकट के धान कटवाई, पेटे पे, मतलब खाए भी नहीं बोलाए ला घरे बस। हम जानता ही सब, जौन तू करता ठीक ना करता, बता देता ही हम। चला जाए संदन, नहीं ठिकाए ना। वही हमहू चाहते हैं ना ठिकाए ना। मेहरारू नीक देखबे ना, पिछुआ लेबे तू सब साले, तो सबके आदत खराब गया है। बस ये शकल ना सूरत ता है, बस मेहरारू पाई गया है, लिहाज करते जा। हम तो कहते तू बैठा, हम अकेल काट लेब। एक कब्बे से महूँ कहत ही। हाँ, जा बैठा। बाबू हो। हाँ। इनसे दरेती लइ ले, तू काटा, ये ना काटिहैं धान। का कहा? अरे, उनसे दरेतिया लइ ले। ससुर का नाती। साले कहीं बैठा होता उनका तय। अब जानता बाबू, देखा, धाने पाती साथी इनके खर्चो कर ले तो परपराए ना। अरे, फूले के ही है कि अब जान ला बाबू, मेहरारू है नीक सुखिया ही। जान ले बाबू, मेहरारू है नीक सुखिया ही। अरे यार, तू ही काट ले बस, बुढ़ाई तन जगरवा का करबे बचाई के। क्या ससुर नाती काटत है ये, का हम इनके भरोसे है ये? कहत ही, जाई छाता उता लेता ही लगाई दी तोहरे। ना है। ए? हाँ। वह बेटा उठा ले, बेटा जाए के। का करे बिना? तू तो जइनिन बोले, बुढ़ऊ हो, बता देत है। मारब उतर गया बे भाई, हो जान ले। यार, यहाँ छाता लगाओ जाना, वो सुकुवार हो गया है। बाबू, अपने नैहरे में कबो काम करे ना है बाटी, तू हियाँ आई, लिया या धान कटावत हाथ काट लेइहैं। ससुर के नाती काटा आप है। ले। चला घरे, तू जिन काटा। नहीं, नहीं, काट ले ये बाही इतनी दूरी। हम तो कहते ना हो, नहीं, अकेल ना भेजब तोका। चला तोका घरे छोड़े आई, तो जो ना आई काटी। चला।